ए बड़के बप्पा, 20 ठो रुपया देते हो तो? ये जहर खाए के रुपया नाई है, तो हमसे ले लियो। काहे के मतलब नाई है बे? अरे देख लियो जेबिया में, कौन पता होबै करे। देखे न भैया, ई हाल है ना कि मूस गिरे तो मर जाए। जाओ बड़के बप्पा, तुका लाजो नहीं लागत है, अतना बड़ा होइ गयो, दस बीसो नहीं रखे रहत हो। नाई है तो नाई है भैया, पानी ना दियो हमें। 20 रुपया के बात है बड़के बप्पा, नहीं देबो तो हमार दिल खट्टा होइ जाई। दिल खट्टा होइ जाई तो चीनी खाई लिहो। वाह रे दयू, आज चांद दिन मा कसके निकरी आवा। वाह रे दयू, उल्लू रात मा बोलत रहे, दिन मा कसके बोले लागे। हे फुलगेना हे, हम दुश्मन भी शेर जैसा रखते हैं और तुम हो एक कोमल कली, मुझसे पंगा सोच समझ के लेना, क्योंकि मैं एक शेर की औलाद हूँ। तो साफ साफ कहो ना कि हम जानवर खानदान के होई। कहो बड़के बप्पा, तोहार तो बेइज्जती होत नाई है, तोहार तो नकैया कटते नाई है, रोजे एक एक बित्ता बढ़ते रहत है। अरे तो भैया बताओ, हम का करी यार? ऐसा नहीं, हमका अपाची गाड़ी खरीद दियो। अरे यार, यही मेर काम नाई करे के चाही, पहचान भे काम करे के चाही। उधर फुलगेनवा के देखो, पुरान धुरान साइकिल है, वही से पढ़े जात ही। उहई तो देख नाई जात है। देख नाई जात है तो आँखी मूंद लिया करो, और जब वो चली जावा करे तो आँखी खोल लिया करो। ऐसा नहीं ना बड़के बप्पा, हमका ज्ञान ना दियो, रुपया दिए तो दे दियो। अरे यार, ऐसा नहीं ना कल्लू बेटवा, अब तू बड़े होइ गए हो, लुच्चई लफंगई छोड़ दियो। बड़के बप्पा, अगर तू कहत हो ना, तो दिल पे पाथर धई के, करेजा मजबूत कई के, कसम खाई थे कि आज के बाद पराई लड़की पे नजर नहीं डालूंगा। हाँ, मुझे गर्व है तुम पर। और आज के बाद किसी लड़की को पराई नहीं समझूंगा। काहे यार तू हमका इतना कंफ्यूज करत है? हम पहले से कंफ्यूज हन। ई कैसे? तोरी बड़की अम्मा कहिन है कि हमरे घरे पहुँचे से पहिले सब काम सुझवाए रहो, नाई तो हम सुझवाए दियब। का हो, कमवा? उहे तो हमरे समझ में नाई आवत है। तू इन्हें कहाँ पाए गए रहे हो बड़के बप्पा? ना पूछ भैया, बहुत पुरान बात हुए। उहे नवा नवा गाना निकरा रहा, अगर तुम मिल जाओ जमाना छोड़ देंगे हम। अरे वाह बड़के बप्पा, आवाज तो तोहार एकदम बांसुरी। लेकिन तोरे बड़की अम्मा कहा थी कि फटा बांसुरी अस आवाज है। अरे छोड़ो नहीं बात, बंदर का जाने अदरक के स्वाद। हाँ यार, बात तो सही कहत है। और अब यस गावत है, अगर तुम मिल जाओ पुरानी छोड़ देंगे हम, अगर तुम मिल जाओ पुरानी छोड़ देंगे हम। अरे चुप रहो यार, ई तो खाली सपने ही रह गए, हकीकत में यस होइ जाते तो काहे रोवे के रहा। जिंदगी नाश होइ गई ई मोटकी के चक्कर में। हम तो कही थे ना कि तै शादी बियाह ना किहे, ऐसे कुल से तो तू कोसों दूर रहो। सही है कहा थो बड़के बप्पा, हमहू का ऐसे ही लागत है। हमें लागत है कि हमका कंठी माला ले लिए के परी और चले जाए के परी हिमालय पर्वत पे। फुलगेना से कहत रहेन कि हमहीं से बियाहवा कइ लियो, चॉकलेट वाकलेट खवावा करबे। भैया करबो तू तो भोगबो तुहिन करबो, हम्मे का करे के है? होते कहाँ है बड़के बप्पा, हम उन्हें चॉकलेट खवावे के चक्कर में रहेन, पर उनका चाउमीन पसंद है। तो का भर चाउमीन खवाए दिहे? वाकर अम्मा भाजी पार दीन, कहिन कि टेंशन ना लियो, हम तोहार बियाह कौनो चाउमीन वाले से करौबे। तुहू का खवाई और हमहू का खवाई। ओ हइये होई 420। आजकल केहू केहू के खातिर नाई होत है, जेकरे खातिर उनके गली मोहल्ला घर के सामने चक्कर लगाओ, वही मिनटों में दूसरे के साथे फरार होइ जात ही। हाँ भैया, बात तो सही कहत है। बड़के बप्पा, हम तो कही थे ना कि लाओ हमहू फुलगेनवा के लेके फरार होइ जाई। थू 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 थू, अतना गंदा विचार, बहुत बेइज्जती हुई। यार कल्लू, नाक कट जाई गौना भरे मा। और अबहिन कौन इज्जत के झंडा गाड़े आयो? सत्यार बेरोजगार, कहूँ यहियन के घरे, कहूँ अहियन के घरे। पाओ हराम मा तो कूद जाओ डराम मा। फिरे गए पाओ तो डामर पी जाओ। और वैसे ज्ञान बटबो कि ई सब बहुत बेइज्जती वाला काम आए। और घरे रोज चौका से मारे जाबो, रोज बेलना से मारे जाबो, और झाड़ू, लात, घूसा, मुक्का सबसे मारे जाबो, सब चीजियन से मारे जाबो। कौनो एक चीज नाई बचा हुई जिसे तू मारा न जाए हो। और बात करबो कि बहुत बेइज्जती हुई। अरे इज्जत बचे कहाँ है? अरे नाई, थोड़ा बहुत तो बचा है। कहाँ है? कहाँ बचा है? हमें दिखाओ, हमें कहाँ बचा है? कौने कोने में जाके छुपा है? दिखाओ हमका, लेके आओ का पकड़ के। अरे शांत होइ जा भैया, काहे गुस्सात है? अरे चौके के बात चौकी में नाई करे के चाही, ई सब आपस के बात हुए। हले 10 ठो रुपया ले ले, जा समोसा वमोसा खाए आओ। नहीं नहीं, हमका नाई चाही, तू अपना रबड़ी खीर में काटत हो और हमका समोसा खवावत हो। अरे यार, तोहरे घर हमार इश्क थोड़ी ना है। अच्छा सुनो, ना मैं बेवफा हूँ ना वो बेवफा है, ना मैं बेवफा हूँ ना वो बेवफा है, मैं भी शादीशुदा हूँ और वो भी शादीशुदा है। दहिजरू के पुतऊ नहीं के, तू का है जवा भगवती माई हगाए ले जाए। अरे अरे झिनकुआ के अम्मा, का भय? मने तुहार अतना हिम्मत? मने झिनकू के अम्मा, तू अतना काहे गुस्सात हयू, मने हम सबही अंताक्षरी खेलत रहे, है ना कल्लू? हाँ, वो भी शादीशुदा है। हाँ से कहो तुम, हाँ से। हाय, हमरे झिनकू के बप्पा, हम तो तोहरे ऊपर झूठै शक करे लागिन रहे। अइसन है ना, तोहरे होइ गए है शक के बीमारी, और वाकर इलाज है सुखे के मौत। अरे ई का कहत झिनकू के बप्पा? सुखे भैया तो बहुत नीक मनई हुए। अरे नाई झिनकुआ के अम्मा, तू अबहिन ओका अच्छे से जनतेउ नाई ना। हमरे तोहरे बिचवा में सार झूठवे झगड़वा लगाए दियत है। उ सार बहुत चुगलिहा है, वाकर जोन मेर करम होए ना, मरे के बाद सार आंधर होई जाई। और प्लास्टिक के किरहो परिया ओके ऊपर से। भैया लोगन, आप लोगन का वीडियो कैसा लागत है कमेंट करके जरूर बतावा करो। और हाँ, वीडियो अच्छा लागे तो वीडियो को लाइक, चैनल का सब्सक्राइब और वीडियो का शेयर भी कर दियो। और हाँ भैया लोगन, ई वीडियो सिर्फ आप लोगन के मनोरंजन खातिर बनावा जात है, एकर वास्तविकता से कोनो संबंध नाई है। तो भैया लोगन, आप लोगन के जोन इतना बढ़िया बढ़िया कमेंट आवत है, उसे हम लोगन का बहुत मोटिवेशन मिलत है, दिल से बहुत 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 खुशी हुअत है। और हाँ भैया लोगन, आप लोग हमार वीडियो लाइक जरूर कर दिया करो, चैनल का सब्सक्राइब जरूर कर दिया करो, और भैया वीडियो शेयर करब तो बिल्कुल ना भूला करो। अब भैया लोगन, आप लोगन से मिला।